नजर के सामने, जिगर के पास कोई रहती है, वो हो तुम। अरे, कवन फोन चाप दे सुबेरे। अरे, सड़ुआइन फोन लगाए हैं। हेलो, हाँ सड़ुआइन, का गैस खतम हो तोहार? टेंशन का ले तू गैस के बारे में? तू गैस हमार फुल बाटे ना, तनिको नाहीं। तू चूल्हा पे खाना बनाउबे जिन करा। देखा तो इतना धूप करे बाटे, करिया होइ जाबू वहाँ तू। हमार गैस फुल बा, हम गैस पहुँचा देत, हम चूल्हा बना लेब खाना, जानू कि नाहीं? हम करिया होइ तो होइ जाब, जानू कि नाहीं? हाँ, टेंशन जिन, लकड़ी धइ के आवत है, तुरंत पहुँचावत है यहाँ। ठीक, हाँ, हाँ, आइए। एनहू के टीम में लग गए बाटे। चली ले भाई। सड़ुआइन पीछे एकदम पगला गई। हाथ गोड़ धोए पीछे पड़। चाहे जवन हो जाए, सड़ुआइन के चक्कर में हाथ गोड़ सब कट जाए, तब वो दिक्कत नाहीं बाटे। बतावा भला, 45 डिग्री टेम्परेचर बाटे, हम अपने सड़ुआइन खाना बनवाई देबै? कतई न बनवाई देब। हम बना लेब चूल्हा पे खाना, लेकिन ओकर ना बनवाई देब। जल्दी पहले गैस पहुँचाए आई। तसला ही धाई देत ही। लकड़ी पहले जल्दी गोलिया धाई दे, बाबू अपन खाना बनाए खाए ले ही। जाते पहले सिलेंडर पहुँचा के सड़ुआइन हमार खाना बनाए पहले। बाबू जी जानती मारे तरह रात कभी बीच में लगा देते। जानते जल्दबाजी में सड़ुआइन किए जाते ही। एकदम दिमाग सनका देती। सिलेंडर ले जाए, पहले पहुँचाए दे। चलते ही पहुँचते माँ सड़ुआइन कहबै, सड़ुआइन गरमा गरम दूध पहले चाय बनावा। अगर गाय के दूध न मिले ना, कह दो अपने दूध डाई बनावा। और का, ये गैस सिलेंडर पहुँचावत बाटी। पहिले के बोर भवा रहा, हमार दादा बतावत रहे, उनकर सबके इंजन 4-5 किलोमीटर दूर पानी फेंकत रहा। अब के इंजन तुल तुल सियार दरिहे फेंकत बे। काउ बेहनौरा होए, भगवानो नाहीं बरसत है। अरे, ई बंटिया सार कहाँ गैस लइ जात बा? चली देखी ते। का होए बंटी भैया, हे, कहाँ सिलेंडरो लइ जात है यार? हे देखा, इतना गर्मी पड़त बाटे, हमार मूड़ सनकावा जिन, जाना कि नाहीं? अब हमार रास्ता छोड़ा, हमें जाए दे। अरे यार, अबे काल्हे ले तू भरा के लेके आया, अबहिने ले जात है। अरे यार भैया, हमरे सड़ुआइन गैस खतम होइ गया बा, वही जाते दे। सड़ुआइन गैस? घर वाला सिलेंडर ले जाबा यार। और का यार, कौन दिक्कत बाटे? घरे तोहार खानो कैसे बने? अरे यार बाबू, हमरे बाटे बूढ़ पुरानी आदमी, 2-4 दिन चूल्हा बनाए नहीं, कौन दिक्कत बा? बाबू ससुर चूल्हा बनवाए, तू ससुरारी ले जा। खतम बे यार, जानता है। सड़ुआइन से हम ज्यादा जुटा है, जा, जा। इतना गर्मी कैसे? नहीं यार, सड़ुआइन पटाए रहबा, ठीक रहे, जा, जा, जा। जानता तब भाई, हाँ, हाँ, मजबूरी जा, जा। समझा कर भाई के। जा, जा। जाते यार। जा, जा, जा भाई, जा। हाँ, बताई दे रे बाबू हाँ, ना। हाँ। चूल्हा बना ले खाना, वही हाँ, जा यार तू। हाँ, जाता ही। गुजराऊ के। हगई गाड़े न लीले बेल। जात हाँ सहुआने सिलेंडर लाइके। बाप ससुर की हाल बाटइ। बुढ़ाए दाएं चूल्हा बनवाई खाने। ए भोसड़ी के जा सारे जाते तोरे बाप का आग लगावे। खींचा यार, खींचा, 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 हेंगाई जल्दी बेहन डाल। अरे यार, खाए पे जाऊँगा तब जाए। खींच। हाँ, हाँ। चली का खींच बे। आउ से। का हो काका? का भैया? या गाड़ी में खूंटा डाई कटक मरा तू। तोहार एक बेटवा बाटे, सिलेंडर लइ जात बा ससुरारी। सिलेंडर लइ जात ससुरारी? और का, गैस सिलेंडर। कहाँ लइ जात बा? अरे सढ़ुआइनी के दे, और कहाँ लइ जात बा? हमार सिलेंडरवा? हाँ। ससुरारी लइ जात बा? हाँ, हाँ। घर में कैसे खाना बने? जा हुई लकड़ी बनाए, कहे हमरे बाबू बताए दे, लकड़ी खाना बनाई ले ही। कहाँ बा सार? वाह, उसे गवाह बे। अरे, ये इनका, रख, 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 रख। इनका बताई सारे वहाँ लगे हो, सर। तू जा सारे, तोहका बताई हम। बतावा रे, सिलेंडर हम भराए, अपना बरे सारा लगे हो ससुरारी। अगर सढ़ुआइन अकेले मिल जाए ना, पता नहीं कितना हमार काम हो जाए। अरे, का सारे बताई तोहका, बड़े प्रेम ससुरारी ले जा, खीरा खा जा, ए सारे बंटी, ए, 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 ए। का है? कहाँ ले जा सर सिलेंडरवा? ससुरारी जाके पहुँचावे। जल्दी चल, चला। इसका बोला? हमार खाना के बने कैसे? अरे दो चार रोज लकड़ी बनाए ले, कौन दिक्कत तू? अरे बना ले। ससुरारी जरूरी कराओ, जो ना उठाओ, चलो सारे। हमार दिमाग, हमारे पैसा सब सिलेंडर ससुरारी ले जाबा। चल सारे घरे। चूतिया सारे नहीं। बुढ़ापा आदमी बनान पाओ बका तू। मार बेकार के सराऊ, ससुरारी लग जाती है बुजराऊ। सब ले जाओ सारे खाना बनाओ। ए ससुर, अपने ससुरारी कबहुँ जाई? हम जात ससुर इनका गाड़े फाटे। बताओ, सड़ुआइन बेचारी हमार मांगे सिलेंडर। पहुँचावे जात इनके गाड़ी मरचा लागत बाटे। दो चार रोज अगर लकड़ी पे खाना बना ले, कुछ हमरा काम हो जाए। लेकिन ना जाए, सर मरबो।